डॉक्टर, डॉक्टर बोला। आयो रे माँ। गरम पानी। तू चटियाई। आवाज है डॉक्टर साहब। हाँ, पकड़े रहो। अरे आवाज। हाँ, बोलो। डॉक्टर साहब करिए। एक सेकंड, एक सेकंड, पोजीशन। हाँ, हाँ। No, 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 no. घुरे तो, घुरे तो डॉक्टर साहब। घुरे तो। ए पतोहिया, श्रीमती पतोहिया देवी, यहाँ आओ, बहुत तबीयत खराब। का हुआ बाबूजी? अरे बैठ, बैठ। तबीयत बहुत खराब बाटे ना। हाँ। वो कहाँ बाटे वो? बोला तो, बहुत तगड़ा तबीयत खराब वही बा। अंदरवा सूतत है। देख पेटो हमार बहि जात बा ना एकदम, देख बहुत जल्दी बोला ओका। बाबू बहुत ज्यादा तबीयत खराब। का बे बाबू? अरे बेटा, ए, यहीं बैठ, यहीं बैठ तो। का बे? हाँ। तनी मुड़ा दबा तो, बहुत तेज पिरात बा, जैसे चक्कर आवत बा ना। ए बेटा। हाँ, बोलो। तनी तू पेटवा दबा तो, एकदम बहुत तेज पिरात बा यार। दाबत है, रुको। सुन, दाबे से पहले सुनत है? हाँ। दौरी में ठू राखी भर के ला, पिछोरा दे दे हमरे तो। बसवा जाए खरीद के लइए, लगाए दी। सुन, सुन, हम बहुत पैसा वैसा मुहाई था, ठीक बा? पैम्पर लेके अइबे, पैसा लागी तो। पैसवा लेके जाबो, बचाए रहबे, कम से कम तोर बेटवा वेटवा रहिए, खर्च करिहैं। पैसवा कबरिया में लेके जाबो का? अरे तो हमार ते लड़का हो, हमार नाती पनाती ये खर्च करिहैं। राखिया तोका भर के ला, कौन दिक्कत बा? अरे तू चला जाबो, रखिया का होई? ले जाए बा, बहा आई गड़ी हम। लेके आओ, धर, नहीं बह जाई अब। दबा रे बदैया, मुड़ा दबाओ। ओ काका बोलावत है छोटके। ए बदैया, दबा मुड़वा, कहाँ रे? दबा, दबा जल्दी, जल्दी। ए काका, एगो तोरे भैया का भाई? अरे, अरे भैया का होई गो? अरे भैया का होई गो? अरे। अरे भैया। दाब, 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 दाब। दाब, काका। का होई गो भैया? दाब, अरे भैया, भैया। अरे, पेटवा बह जात बा, पेटवा। अरे, पेटवा दबा, पेटवा दबा। दबा। लइका, जल्दी लइका, काका। निचवा, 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 निचवा। दाबो। अरे भैया, का होई गो तुम्हें? ए भैया, छोटका ना? हाँ। अरे डॉक्टर, डॉक्टर बोला। आयो रे माँ। गरम पानी। बुलाए के लाओ डॉक्टर को, जल्दी फोन करो ना तो। फोनवा करेगा। अरे भैया, अरे भैया, तबीयत तो हर ज्यादा खराब हो जात बा। जाओ तुम मोबाइल लेके ना जाओ, दवा के लेके आओ। ए भैया, घबराओ ना तू, हम तुरंत डॉक्टर बुलाए के लेके आवत है, ठीक बा? अरे बुला यार। लगाई देते हैं। हाँ, हाँ, लगा दे, लगा दे। आवत है हम। डॉक्टर बुलाए के लेके आवत है। डॉक्टर बुला। ए, तनी तो मुड़वा दबा भैया के, मुड़वा दबा इसे। हम पेटवा इसे दबा। आवत है। और तो देखा कि हाँ, हाँ, जा, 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 जल्दी जाओ, जल्दी। ए बेटा। हाँ। दबा, दबा। हाँ, जल्दी जाओ, जल्दी। अरे। चलो मर्दे, तुहूँ जल्दी बा, इमरजेंसी बा, तुहूँ कान कैसे बाज जात हो मर्दवा। जब जाना तो जरूरी है, तो तोहार गड़िया नाहीं चलत। Bike, bike. आ गई भैया, आ गई, आ गई डॉक्टर साहब। बस, बस, वहीं जाओ, वहीं जाओ। अब आओ। अरे डॉक्टर साहब, आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी चलो। देखो का बे, झटका आवत बाटे। ये नहीं, तबियतवा खराब बा? हाँ, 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 भैया। ए डॉक्टर साहब, आओ, आओ, एक मिनट सुनो, आइबो। अरे डॉक्टर साहब, ई तो मनई हुआ है। अरे यार, चुपाई मारे रहो, आ हो ना, मनई को डॉक्टर दूसर होथिन तो का बा, हम जानवर का डॉक्टर होई। कम से कम आहो, तेल पेट्रोल कैसे चली मर्दवा, आखिर कैसे गाड़ी चली? चलो ठीक बा। आ, सुई दवाई कई जाई, कुछ नहीं बेकार, पैसा मिली तब घरे तरकारी चली। चलो, चलो, चलो। हाँ, चलो। चलो। देखो, देखो, देखो डॉक्टर साहब, अरे, ठीक हो जाए। हाँ, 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 डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, इधर से आके देखा जाए, इधर से आके देखा जाए, इधर से आके देखा जाए। कब से पिरात बा? अरे डॉक्टर साहब, पिछोरवा ढेर पिरात बा। पिरात बा? पेटवा पिरात बा? अच्छा, रुक जाओ। अरे पेटवा डॉक्टर साहब ना। रुक जा, रुक जा, रुक जा। ये पवन, पवन। रुक जा डॉक्टर साहब, पेटवा पिरात बा? हाँ, अरे ये बहुत फुला बा, बहुत फुला बा। अच्छा, एक हटावा जा। पेटवा पिरात बा? अरे, बहुत पिरात बा। चक्कर उक्कर आवत बा? अरे, एकदम ऐसे ऐसे जैसे कुल नाचत बा। अच्छा, खट्टा उट्टा खाए के मन कहत बा? एकदम, एकदम। हाँ? अरे एकदम। ए पवन, हाँ। रुक जाओ, हम इनका सही इलाज जान गए हैं, इन्हें काव दिक्कत बा। हाँ। तू परेशान ना हो। ए, डॉक्टर साहब, रुको। बतिये करबो कि दवाई? रुको मर्दे, करा सही, तू तो मर्दे एकदम धाधा हो, तू है तो मर्दे को समझ में नहीं आवत। हमारा भैया। चुप रहो मर्दे, सामने के करत है। अरे करत है इलाज। डॉक्टर साहब करिए कि तू बोल रहे। तनी जल्दी कइ दो डॉक्टर साहब। अरे यार, अरे पवन, तू ई का ले आओ भैया? हाँ। इहे लायो मर्दे, सीमन वाला हुआ। अरे ये कैसे हो पाई? डॉक्टर साहब, तू काका चुपाई मारे रहो मर्दे, तू कुछ जान नाहीं पाओ तो तू खाली चिल्लात हो बिना मतलब का यार। चाहे जो हो, डांट भाई मर्दे चुपाई मारे रहो। ए पवन, ये का ले जाओ, धया आओ, और वो मुझे बैगवा ले आओ, सिरिंजिया वाला, अच्छा, सुइया वाला, जात है। ले आओ, जाओ। अरे, इहे डाल दियो। फिर नाहीं मनते हो, काहे जाबो? ओका लइके आओ, ठीक नाहीं परी इनके। उठो। आयो रे माँ। अरे, उठाओ, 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 काके। आयो रे माँ। जा मर्दे सामी। अब ये नहीं इलाज करे के परी। यहाँ से जाओ यार। कैसा जगह ही तो रहो ही लायक नाहीं बा हो पवन। अरे का करी डॉक्टर साहब, वैसे कुकुत में फंसी गवा। जा मर्दे, भाई लियो। कैसा जगह ही अभी लायक नाहीं बा। रुक जाओ। ए डॉक्टर साहब। हाँ, रुक जाओ। तनी जल्दी करो। रुक जाओ। रुको। थामे रहो भाई। जाए जरा थामे तुमका। हाँ, मर गए। थामे रहो, ए, तू रसरी ले लो, रसरी ले लो, रसरी। रसरी ना। हाँ, तू रसरी ले। अरे रुको मर्दे। दाबे रहो, हिले ना दियो। अरे डॉक्टर साहब, कै ठो लगी है बे? काका तो चुपाई मारे हो, दुई लाख बा, एक ठो और लागी बा। अरे मार डरबे हो हमरे भैया। काका तू परेशान तनिको ना हो। होत बा कि का होत बा? नहीं, मरे नाहीं दिया, अभी तीन तीन सुई लगावत है, यही खातिर। पकड़ो। छटके ना पाओ। पकड़ो जल्दी। No, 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 no. तू हो, तू छटिया आई। ई काका यार। तोहरे संगे तो हम अब तोहरे वाल के कहियो के घरे ना आई मर्दे। यार, ये मार दुखी कई दिन यार। ऐसा मनई के हम दवाई का करे यार। अरे डॉक्टर साहब। अरे चुप रहो मर्दे, तू ये डॉक्टर साहब। अरे नाही मर्दे, अब सिमरवा डाल तो हम मार डारी बुढ़वा वैसे। आई, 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 कम से कम नया बूढ़ा पैदा हो जाए। वो बूढ़े चक्कर में कखो मार डारी। अरे तो जो सिमनवा डाल दो। नहीं, अब हम कुछ नहीं करेंगे। डॉक्टर साहब, हाथ हमार पैसा दिए, हम भागी। डॉक्टर साहब, हाथ जोड़ी थे। अरे कुछ नहीं। अरे डॉक्टर साहब, हाथ जोड़ी थे। कुछ नहीं काका, अरे कुछ नहीं होई। हमारे भैया की तबीयत, डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब। अरे डाल दो डॉक्टर साहब। नहीं, कुछ नहीं, अब हम नहीं करते। अब हम दवाई वाई नहीं करते थे। अरे भैया, थोड़ी तबीयत खराब है। तू सरऊ में मार डरबो काका। हमारा दिमाग नहीं काम कर। दिमाग नहीं मर्दे, तू हमें कितना देर हाथ गोड़ तोड़ देबो। इंजेक्शन लगा दो डॉक्टर साहब, हम इधर ही आओ, काका देखो, काका देखो। कुछ आराम भाई? काका ऐसन भाई। बहुत राहत मिला, बहुत राहत। अब इस कि तीन सुई लगाई दिए हैं, हाँ, हाँ। ठीक? और हम दवाई लिख दिया था। हाँ। मने जौन समझ में ना आए तो पूछ लियो। हाँ। दवाई लिख दिया था, हाँ। चला जाओ मेडिकल स्टोर पे, लाइके इन्हें दे दो, एकदम एक चले लगी। हाँ, ठीक है, ये डॉक्टर साहब। हाँ। कहा तो एकरे तो सही बुढ़वा का आराम होई हो, का लगा दियो? हाँ। का लगा दियो बुढ़वा? आराम होई क्या? आराम। वाह, वाह, ये तब ठीक हो, पैसा और लिया, परेशान ना हो। सिर्फ 5 लीटर वाला एक सीमन पी लिया है। नहीं, मर्दे, कैल्शियम पियाई था ओका। अच्छा, हम जानी सीमन का हो पिए थे। ऐसा करिए, तनी जल्दी लिखो। अरे, लिखत है, मर्दे, रुक जाओ यार। लेकिन डॉक्टर साहब, बड़ा मोटवार सुई लगाई है। अरे, तबीयत बहुत खराब रहा ना, इतना तो मोटवार लगाए पड़ा। लो। ये तो कम बा, ऐसा समझ में आई गए कि कुछ वो कुछ? ऊपरा वाला 5 लीटर के कैल्शियम होए। अच्छा, हम जानी मिनरल वाटर। नहीं, ओका सांझे सुबेरे दियो 100-100 ml। अच्छा। ठीक बा? और निचवा वाला वो दवाई हो, वो ले लियो और हमरे लगा कुछ बात दे देत है। अच्छा। हाँ। ये जोन पड़त हो जासे का जमाल घोटा ना समझो, ठीक है? हाँ। हाँ, दवाई हो, कैल्शियम मिलत है। अच्छा। हेलो। आई टैबलेटवा दे, आई टैबलेटवा ले। ये तो ना मोट मोट के वाला। हाँ, ये का एक ठो भिन्नही दियो, एक ठो साँझे के दियो। ये तो नट्टियम धई के हुरेक परी बांसे से। ये किसे? लेकिन बड़ा मोटवा। अरे, अरे, ई का करत ये बुढ़वा मार डारी हम भाई। हम दवाई का करे, अरे बुढ़वा मार डारी। अरे डॉक्टर साहब, इधर ही आओ। अरे काका, तू मर जा, भैया। लाइक बजाए दियो। भैया, बौरा गयो। काका, तू लाइक बजाए दियो, मर दे तू हम भाई। हाँ, डॉक्टर साहब, अरे बाप रे, मार डारी। ऐसा बूढ़े के यहाँ नहीं आई। ए, फुर्ती है। लागत है, वो लगा दिया। गोड़वा कहाँ बा, डॉक्टर लाओ, गोड़वा फिर डॉक्टर। बस काका, अब सही बा यार। गोड़वा बुढ़ान थोड़ी ना बा, जवान होई गया। हाँ, अब नहीं दिक्कत बा। भैया ठीक है क्या? हाँ। कहो तो सही तू बुढ़ा तो तोरो आधा तू लगाई दी सीमन उमन। अबे तो भैया खाबे के पहले सिखाई गई। आयो, अब भाई और सही होई है। तो बड़ा कमाल के हाँ, जवान होई गए तो, ठीक है, जवान होई गए। ठीक है, हुए। डॉक्टर साहब हो। ठीक है एकदम भैया। डॉक्टर साहब नमस्ते। अरे नमस्ते बाबा, ठीक है हो? अरे एकदम चंट है, चंट। जवान है। मने अब ना ए, झरत पोकत हो। कुदरिया ले जाए, कोनो गोड़िया तो। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ, जैसे तबीयत खराब था, बार बार हाथ धोना, बार बार गांड धोना, ठीक है? ई का बात है, ई कौन है? हाँ भैया, वो नहीं के चिमचा हो। अच्छा, चिमचा नहीं, चमचा है, असिस्टेंट होई, ठीक बा? असिस्टेंट हो। ई का हमरे निचवा ठंड ठंड लागत बाबे। फोंक मारे, फोंक मारे रहो जब तू, तो हम लाइके ई थे, ये देखो उधर है, का नाम है? वही कहत रहो राखी लाई। या, अरे, चल, चल, भाग, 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 बेइज्जत कराओ थे। नाही भैया, बेइज्जत नहीं कराओ। तू ही तो फोंके रहो। तू ही कहे हो कि धई दे। होश में नहीं हो का? सुन, ये धोतिया होतिया हम जाते तब लाग दे। हाँ, धोतिया में लाग के बा, दू ठो लेके जा, लेके जा, धो ला तू धोतिया। हमरो जीव बियाह पर डॉक्टर साहब हो, एक आध सुई हमरो लगाई देते हो। ए डॉक्टर। पैसवा दियो उन्ने। धो ला, वो देख तो, देख लाग बा, देख तो। हाँ, ए, देखो, पियर, पियर, पियर। अरे, जा यार, सही में। चल, चल, पानी भर के नहाओ, चल। अब हम नहवाई तो। ए, भैया। हाँ। वही हमार कच्छा धरा होई और लंगोटी होई, लेके आ तो। ए डॉक्टर साहब, हमार जीव बिया लागत नहीं, एक आध सुई हमरहू लगाई देते। काका, तुम लगोइबो सुइया? एक सुई हमरहू लगाई देते, हमहू ठिका तनिका जोर से बोलो। एक सुई हमरहू लगाई देते, हमहू एक कई ठो? हाँ। तीन नहीं लागी ना? नहीं। तो खड़ा रहो, तोहरे लगाई देते हैं। ए डॉक्टर साहब, हमहू लगवाई ना हो, सिमनवा एक रेडी डाल। एक बूढ़ो के सिमन में लगाई। हाँ, बस, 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 लेटो, लेटो, लेटो। दवाई, बहुत बढ़िया दवाई है। अबे, और कुर्ती आई, जोन गिरा है, कुल। कूदत रहे, हम लेके आए हैं। ये बहुत कूदत रहे। क्या सराऊ कही है। ये बोला, यहाँ तब पता चली। आवा जा डॉक्टर साहब। हाँ, पकड़े रहो। अरे आवा जा। अरे रहा के बाबू, हम ठिकाए क्या है? नहीं। ए काका, ए, रुको। आराम से हो जाओ, मजे से लाग जाए। अरे हटो, ठिकाए क्या है? बहुत काम करी। खाली डॉक्टर साहब, लगाओ। हाँ, बहुत डॉक्टर साहब, करिए। एक सेकंड, एक सेकंड, पोजीशन ले। हाँ, हाँ। No, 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 no. घुरे तो, घुरे तो, डॉक्टर साहब। घुरे तो।